पटीदारवा काहे आवत बा? कौनो काम होए, ई भी ना आवत होए। अरे, का पटीदार? ठीक है भाई, काका। कब आए बम्बई से? काका हो, बम्बई से आइ गए, बम्बई की स्थिति बहुत है गड़बड़। अरे गड़बड़ आया तो ओकर नई ओला फाइनेंस करवाए रहे, का भव में? अरे काका यार, ओलवा खींच गए यार। कैसे, किस्तिये ना भर पाया का? किस्तिये नहीं भर पाए काका यार, ना कमाई ना रही केहुआ। अब का करबे? काका हो, तोहरे लगे हम इथे बरे आए ही, हमके काट दिवा देते टमटम वमटम। हाँ। काका ढंग से दिवा देते, चलता एजेंसी में दिवा देते। मतलब अबे नई गाड़ी भूत तोरे उतरा ना है, नशा उतरी ना है ओकर। नहीं। अबे एक गाड़ी खरीदे रहे, किस्त भर नहीं आए पाया, फिर नई लेके चक्कर में है, तू है हमारा पटीदार। हाँ काका। जानता है, ओका चला के सेकंड हैंड टमटम देवाई दे। अब उहे कमा। सही बात है। फाजी परेशान जिन हुआ, जानता है? ठीक है काका, देवा देते। हाँ, चला, हम फोन करके बतावत ही तोका। ठीक बा, ठीक बा। हाँ, ठीक काका, बताए जरूर आए। बिल्कुल, बिल्कुल, जा। हमारा रोजी रोटी चले। बिल्कुल चले जा। चलो भाई। एक सेकंड। हेलो, पटीदार, आवा, टमटमो आई है यार, दिखाई दी तोका। हाँ, जल्दी आवा, ई चौराहा वही। हाँ, आवा, जल्दी आवा। देख लिए गड़िया यार। देख लो। काका, गाड़ी तो ठीक ठाक किया है। ये लाइटिंग निकलते ना? हाँ, सब जला, सब ओके है, सब ठीक काका, गाड़ी नंबर 1 की है, ठीक बाटे। ठीक है ने? हाँ, हाँ। देखा था, लाइट वाइट सब लगी है। हाँ काका, गाड़ी एकदम नंबर 1 दिखाती है। तब पसंद है? हाँ भैया, पसंद है। तो चला फिर पैसा वैसे रे दाम काम करा लग जा। हाँ भैया। हाँ भाई। गाड़ी कितना मांगा था? अरे भैया, हमें नहीं बताया, नहीं, काका से पूछ लिया। जानता भैया? हाँ काका। दूसरे के जो ना है मांगत रहन 50,000 रुपये। अच्छा, अच्छा। लेकिन हम कहे बहुत खास आदमी है ना, वहाँ पटीदार है। हाँ। तो ओका 40,000 रुपये में गाड़ी छोड़ देई। 40,000? हाँ। तो ठीक है काका। हाँ। तो जो ना है, इनका पैसा वैसा कैसे करबे? पैसा इनका ऑनलाइन भेज देबे ना हम। हाँ, ठीक है, इनका नंबर ला नहीं भेज दे। हाँ, नंबर बताइए भैया। नंबर वो बताई दे इनका अपन। हाँ, लिखा। नंबर बताई देबे, कितना है? चला, 7621955751। हाँ, चला, ठीक है, हम नोट कर काका, नंबर लिख लेता हूँ। बोला फिर से तो। 7621। 7621। 955751। 955751। यही नाम चलावत ना फोन पे? हाँ। चला, ठीक है। ले फिर गड़िया लाई लेना। हाँ, तो भैया, फिर गड़िया चाबी दे देंगा, पैसे कल ट्रांसफर हो जाए। ले भैया, चाबी यार। अबे हम चलाओ ना पाए, तुम तो छोड़ दे यार। चला यार, लिया, चला। गड़िया हम पहुँचा के। चलो। का हो काका? हाँ। पटीदारवा कैसी तो है जो ना पैदल घेर रहा होती गाड़ी हाँ यार, वो देखा दे। हाँ, हो पटीदार। का भैया? केसी ढकेलत लइया आवत हा? काका, तोका का बताई हम? मारे तोरे ऊपर इतना भरोसा करे रहे, मारे पूरा भरोसा तोड़ दे काका। ए, का भा? अरे मुंबई में ओला देवाया, हाँ। 2 लाख हुआँ हमार नुकसान होइ गया, हाँ। गाड़ी खींच गया, अब चला आए तोरे बताए पे, आए, हियाँ आए क्या, देवाई गया टमटम, बतावा, 40,000 रुपये देवाई दे है, हाँ। हम 40,000 रुपया हम एहमा लगाई चुका ही, तब उन्हें दस पैदल घर रहा बताई का? टमटम बचई रच्चू कमी ना आया है। तब क्या हम कमी? सारे खुदे निछत रहा है, समझे? जौने गाड़ी लेत जौने गाड़ी लेत है, वह तो हाँ गोरी एकदम जान न सुद्ध ही है। अरे तोरे ऊपर साढ़े साती के जो ना है प्रकोप चलत बा। कौनो बढ़िया पंडित देखा जाके पहले जाप करावा एकर। अरे काका, अबे इतना फंसाए यहाँ, अब चलिए हम जापो पूजा करवाए के फंसाई। अरे तोरे उद्धार के लिए बोलत ही। तोरे काका, हमरे तोहार गोड़ धरत ही काका, तोसी हम भैया हाथ जोड़ ले ही, और हम तोसी ये कान पकड़ ले ही, उठ बैठ लेते ही, तोसी काका हम कोनो चीज कहे नहीं आओ, चाहे हम भीख मांग ले चले, जानता है? अब तो तोहार गोड़िए में सुख नहीं है, हम का करी? हाँ, फंसवाई दे, हम तो बतावा। तोका बढ़िया टमटम देवाए, जावे, कमावे, खावे। 40,000 रहे, 40,000 में हम खर्चा लगाए क्यों है, तब ऊपर तो पैदल घर आवत है। बस उहे साढ़े साती के प्रकोप आए तोहरे ऊपर। अरे जा काका, रहा जाओ। उहे कराई ले जाने। कराल जानता है। कराई ले ओका। हाँ, कराई ले। उहे कराल जाप। जाप कराई ले, ठीक हो जाए, ठेला, ठेला एकदम हाथ गोड़ एकदम टेमुर हो जाए। देखे बेटवा, हाँ। कैसे सारे फंसाए। हाँ, भले। 30,000 में गाड़ी सेट की रे, 10,000 रुपये कमीशन पे ले हमें। हाँ। और का जानता है तू? ऐसे थोड़ी है, इतनी मेहनत करते हैं, जैसे जाएगी भाई। दिन में जो ना है, भाव कहा है, ओकरे बाद बम्बई में मामूली बात है। बम्बई में सारे 2 लाख रुपये फंसवाए दिन, 40,000 रुपये हियाँ पेलवाए, सार रोज परेशान है। आ 200 रुपये ना कमाई पावत बा। वो कराओ चाचा, वो करवा दे। अरे, वो कराई लिया, 7, 10, 20, 50 हजार वो हम जाते हैं। पटीदार हैं सारे, हमरे मारे सुखी रही हैं। जितने जौन आए ले रहा, उतने सही रही हैं। इनका मारा नाक चना चबवाई दिए। अरे सारू देखा था, चला चली। चला चली। ऐसे देखा कैसे परेशान होत हैं।